हाँ, देखो, जितना मजा नैहरे मा रहि के पेड़े बैठे क ओतना और कहूँ नाहीं। पूरा गउँवा देखात है। हे आदत अपन छोड़ दे, कहब हमार मान ले, जानू हम का चीज हई, तै हमका पहचान ले। हे, जा रे जा अनाड़ी, ऐसी बातें ना बना, लार ले ला लार, कुल गाना में भुलाए जाल करत है, होनी होली रात। हे, अब कस के भुलाए गया? अगवा जोड़ दिलाओ। हे, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। ऐ तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। ललकी, तनी बौराह के देख रे, पेड़वा चढ़ के गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, कहूँ गोरहर होती तो और। हाँ जीजी, एका नाहीं कहती करिया करिया मुखड़ा पे काला काला चश्मा। देखत हो सब है, एक बौरही एनहु हमरे गाँव के, पेड़ पे चढ़ के पूरा दुनिया देखत ही। गजब, एनहु बसर लाग, गजब तो जानो सबके बसर लाग जाई। हाँ दादा, ये बौरही, एक बौरही रह गई, कहो जीजी। अरे धीरे बोल ललकी, नाहीं सुन लिहैं रे। ये तो यहीं से देखात हमरे ससुरिया वाला घर। वाह, उज्जर उज्जर चुनवा पोता है। गजब मायो दादा रे, मुड़े नक्चर में बियाह कइ दिए रहे। पेड़े पे चढ़ी जाओ तो ससुरे घर देखाए। आँख फूटे पीर जाए, हम अपने ससुरे का घर देखाई नहीं चाहित, ना ते काला चश्मा लगा ली है। हो देख रे ललकी, कहत ही आँख फूटे पीर जाए, हम अपने ससुरे घर देखा नहीं चाहित, ना ते काला चश्मा लगा ली है। कोनो बात है का रे ललकी? आ दादा, न सकल है, न सूरत, न रंग, न रूप, केतना केउ बर्दाश्त करी, जनते हो जीजी, नवा जमाना है। अरे दादा, एतना गोरहर इनका मरद, हम्मे लागत है कुछ न बनना होई गा इनका, इनके ससुरे से। अब ढेर बरबरा, बस सुन लिहैं, ऊपर से दादा लगिहैं लड़े। अरे बाप, अरे भौजी, अबहीं तोहरे लोग का आदत नाहीं छूटा हो, चोरी चोरी ऐसा दपक्का सुने वाली बात। हाय रे बहिनी, अरे बहिनी, हाँ, हमरे लोग तो तुहें देखबो नाहीं केहेन, तू ऊपर से ही ओरिया मुँह करके जैसे बोली वैसे चौंक के हमहूँ ललकी ऊपर ताकेन, कहेन, हे, देखो बहिनी पेड़वा पी। हाँ दादा, चाहे चलो बहिनी, चाहे गंगा उठवाई लियो, जैसे हमरे लोग पहुँचे ना, तैसे तू ऊपर से ही ओरिया मुँह करियो। मने कुछ सुनियो तो नाहीं है। देखत है रे ललकी, मने ना बौराह के समझावे, जे कुछ सुनलो रही ते सीधा कह दी, हाँ सुने ना। क्या सच्चाई बताया आज तक? अरे दादा, कहो ना उनके बुद्धि। हाय रे बहिनी, तहार कसम हो, कुछ नाहीं सुने ना दादा, हमरे लोग अपने राही जात रहन बहिनी, और तू ही यही ओरिया मुँह के लब से बोली, टाय टाय कर्कश आवाज है तहार, तैसे हमरे लोग चौंक के ताके ना है तोहरे ओरिया ऊपर। अच्छा, तो मने कोयली घत कोयल घत बोली का? हे जीजी, अरे ऐसन कुछ बात कहो कि या टॉपिक से हटिया, बात उठाई है, पर लड़े लगी हैं। हे बहिनी, तोहरे मुँह चश्मावा बहुत खुलत है, हो। तू तो हीरोइनियन घत मथावा चढ़ाए हो परा। सही भौजी। हाँ बहिनी, अरे हे केतने लियो है बहिनी, बड़ा नीक है सही में है। एकदम से तोहरे चेहरा पे एकदम फिट है। लाओ झुट्ठो झुट्ठो फेंक दी कि हमरे दुल्हा दीन है। अरे वो भौजी ना जानती हो, अरे हमरे हसबैंड दीन है। और जानती हो भौजी लोग, ई हमरे शादी के सालगिरहवा दीन है। और कितने क दमवा जानती हो, बताई कि ना बताई? अरे बहिनी, अरे बतौती तो जान जाई कि चश्मा कितना मिला था। हाय रे, ई हीरोइन हीरो लगावाला, वो वाला महंगा हुआ। और जौन बिसात खनवा में बिकात ह, बजरिया उजरिया में जाती हो, कुल नाई हुआ। और जौन रहिया सड़क में फुटपाथवा पर लगा लगा बेचाला, उहो नाई हुआ। ई सवा रूमे क, सवा रूमे का, जवन बड़ा बड़ा सवा रूम हुआ था। अच्छा बहिनी, तो यका लगा ली हम, मने ये कहूँ दूसर मेर देखाए लागत हो बहिनी, क्या महंगा हो दूसर मेर देखात हो। जाओ भौजी लोग, निहायत एकदम जहिले ही हो। देखात वैसा है। तो कितने को बहिनी एका नाई बतायो? दादा बड़ा दिलदार है नंदोई। तुम्हें गिफ्ट में देखो, इतना महंग चश्मा। और हमरे लोग का दादा, चाहे शादी के सालगिरी ही रहे, चाहे जौन रहे दादा, पहली बात तो मर्दन के होशिये नाई रहत, होसाबे नहीं करते कि आज कुछ है। हाँ, ये दूसरे दिए लोग तो दूर, दिने नाई उनके लोग के याद रहत। हो, तो मने तोहरे लोग में कौन खूबी है कि भैया लोग तोहरे लोग का शादी के सालगिरह का दिन याद रखें? देखती हो जीजी, जान परत है इन्हीं कुल खूबी है कि इन्हीं मर्दन के होसात है कुल और केहू नहीं। अरे चुपाई मारो बहिनी, नहीं सुन ली, यहाँ पर लड़े लगी है दादा। हम तो चाहते कैसे कैसे इनसे पिंड छुटे, इनके लग से हटी। हे बहिनी, दमावा बता देते, जान ले। जात रहन बहिनी बगिया मैया लकड़ी। आ दादा, चाहे जहाँ जाओ, जब पूछती हो तो हलो बताई दिया था। 12,000 का हुआ। हाय रे दादा रे दादा रे मैया रे दादा, जान पर तो धरती अब फाटी समा जा बहिनी। अरे 12,000 मा तो दादा 24 ठौरा, 24 का क्या गए बहिनी? अरे दादा, इतना खरीद ली कि दुकान खोल दी। हाँ बहिनी, लागत है नंदोई ठगाई है। वो लेवन के लोग का, उ जौने सवा रूम से ला है ना, ऐसे खड़ी होबू तो बैला उठबू। यहाँ 1-1 लाख का सब चश्मा लगा था, इनके लोग 12,000 में बौराई गई। जाऊ भौजी लोग, हम तोरे लोग से झूठ बोले ना। ई हम एक दिन जात रहन खेते कुआर, तो जब रोडवा पर पहुंचन ना, तो वहीं पेरुआ पाएन, कौनो गिरा रहा। जाओ बहिनी, ओ इतना मजाक कियो कि हमरे लोग के हंसही पड़ गए। हाँ, भुइमा गिरा रहा फ्री फंड का, तब से लगाई था। अरे बहिनी, हम तो जानी कि दादा सही 12,000 के हुए। ए, लेकिन एक बात है भौजी, जे सुन्नर रही ना, ते 12,000 के लगाई तो सुन्नर लागी और 100 रुपये के लगाई तो सुन्नर लागी। और जेकर छछुन्नर अस मुँह रही, तेका चाहे 1 लाख का लगवा दे, तबो ना नीक लगे, कि नहीं? हाँ बहिनी, तो बतिया सही है कहा, तोहार कौनो बात गलत नहीं रहा। हाँ, तो है। चलो बहिनी, आज कम से कम देखाई परू, तोहार बोल सुने के मिल गया दादा, नहीं तो तू तो गुलरी के फूल होइ गई, ईद का चांद देखाई ना पड़ती। अरे, तो हमार वीडियो देखा ले, हमार जितना भैया बहन माता पिता हैं, सबे बीचे बीचे में कमेंट कइके एक दाई बताए देला कि मने जनाए देला कि देखो भुलान नाई है, आपका चैनल देखा करी था आपका वीडियो, तो वैसे हमरो फर्ज है कहियो कहियो आवे कि नहीं। सब जने बहुत अच्छे से याद ही हैं और रही हैं और रिप्लाइयो दे दियल करी थे कबो कबो। और बहुत खुशी की बात है कि बीच में खाली जो सलिया में एक दाई कमेंट आ जाता तो खुश हो जाते, ये सोच ली थे कि देखो हाँ देखा था सब जने भाई क्यों भुलान नाई है। हाँ बहिनी, सही है। अच्छा तो जाई बहिनी। जाओ जाओ भौजी लोग, हमहू बस उतरी के घर ही जात हई। हाँ चलो चली, थोर थार बीन लावा जा लकड़िया। हाँ हाँ चलो। हे देखो हो, इनके लोग तो चलहू लागी दादा, पहले कूद कूद खाली घुसकत रही। नवा चीज देखे के मिली गए। चली बाबू जोगाई के धई दी चश्मावा। हाँ, इतना नीक हमरा मुँह पर लागत है, तो अब अरते बिरते लगावा करब जब कहूँ जाब। हे यो ही काला चश्मा, हे यो ही काला चश्मा जचता है, जचता है गोरे मुखड़े पे। लेकिन तो एकदम से गोरहर है ही नहीं। आ होई, गाई काहे ना? यूं ही काला चश्मा जचता है, जचता है गोरे हमरे मुखड़े पे। गोरे ना कही तो हमरे कही, सबसे बढ़िया। ए, का कहा? हैं? हैं? अरे जोरे बोलाओ। इनकिया, हमरे भौजी लोग। अब भौजी लोग का हाल चाल हमसे ना हरदम पूछा करे, जाने कि नहीं? बहुत मुहात तो चलाओ। एक जनी जाना था चकवा या सही, खाली मोटा नहीं, अब 1 कुंटल का जूड़ा लटकाए, और एक जनी जानता है जुल्फी कटाए। खाली उनके लोग का यह काम है, गाँव भर जा ले यहाँ दौड़ दौड़। देखा थे ललकी, एक बौरही एनहु एनहु बसर लाग गया। अब दोनों जनी नैहर में रहे वाला रोल दे उठा है। मने बताओ, झउआ भर बुराई नंदोइस करत ही हमरे लोग का। अरे जीजी, जो कहूँ 2-4 साल पर होती तो मुहाबो करती हमरे लोग का, और जब कूद कूद छटक छटक हरदम आवती तो कितना भौजाइन का मुहाई है। अच्छा सुन सुन, और का कहती सुन। का भौजाइन का काहे बुराई करी था? अरे तो बुराई करे लायक ही तो करम नहीं भला भाई, तुहूँ गजब हाउ। उनके लोग का अमल बहुत जोर लागत है, तो यहर वहर दप्पा खाली सबका बात सुनेली पूरे गाँव मेहरारून के। और दुनिया भर के बात लेके आई है, ओकरे बाद इकट्ठा होके बतवही है, या फलानी है, कहीं ढमकानी है, कहीं अपने काने सुन्यान। का कहत है? हम अपने भौजाइन के मुहाते नहीं। अरे तो हमार संतिया तू नहीं मुहात है? दोपहर में से कान कहाँ छटकत ही सब जनी, हम चारा दिया ना, हम दुई नाई ला लगा इनका। एक जनी दखिनहा भौजी ही, हमार दांत दे के 20 ठो खाली हवा में जानत ही। देखा थे? हाँ, एक मिलियन का जो बड़ाई कइ दे अपने मर्दन से। और ललका जीजी नंदुआयो कम नाई, हाँ, ये कुल इनसे मुँह से निकरवावा ना। झूठो झूठो हमरे लोग का हाल चाल पूछ के भाग है। वैसा कहता दादा। अच्छा रकम सत्या ना है, जाने कि नहीं? चारा छितराए गायन के आगे, अब एक बाल्टी पानी दिखाई दी। नहीं अम्मा बोली अब्बा हम्मा। अरे भाग चल रे ललकी, नहीं तो दादा जो तो कहूँ सुनत पकड़ लिहे हमार का तो लोपा हो जाई। हाँ दादा भाग जाओ। दलिद्दरिनिया भौजैया लोग, जानती नहीं कि हम अपने मर्द से बतुआत हई, एक नाय जानत ही कि हम बहुत चालू हई। इनके लोग का पायल खनका, चूड़ी खनका, तैसे हम झूठो कनक लगा फोनवा लगा लिहन। और इन्हीं लोग का मूड़ा देख के खुद सुनान। हम बड़ी होशियार बनत रही, यार, तो पक्का बात सुने का ना जानी, हम पहले में बुझी गए कि इनके लोग पीछे में आवत ही। खिसिया खिसिया गई, उल्टे उनके फोन के बहाना मूड़ा देके काने के लगे लगाए के खूब भंगी बनान भौजैयन का। करे धरक ना कहो, खाली कड़ी ला चाहिए। अल्लाह बाबू ले जाई झउआ धैया, लाई के गायन का पानी दिखाई दी। हाँ, जब भौजैया खाना पनिया बनावती तो पूरा इतना कहीं ली। हे जोगी बाबा, तू कुंभन आई गया? सारा संसारवा कुंभ में पहुंच गया है का? तू ही वाल मेहरारू बहुत पहुंची ही, तू काहे नहीं गयू? अरे हम कहन तमाम मेर का साधु संत हुआ जुटा है तो पूछ परन बाबा, और नाई कौनो बात रहा, सही ना परो। हे बाबा, एक ठो बात पूछबे रहन। ऊ, का बोला, पान लाठी के भी मत सोचित है, तो का बाबा हमार सपनवा पूरा होई? ऐसन है ना, हम ऊ बाबा नाई होई जौन तू समझत ही। ऊ कुल बाबा अगर हेरे के हुए तो जाओ ओझाई सोखाई कराओ कहूँ, वहीं कहूँ तुम्हें पता चल जाई। न जानी कौन कौन मेर मेहरारू ही, खाम खाही रास्ता रोक के पाँच ठो लाठी के नियमत हमसे पूछत ही। ये दादा, अरे दादा, ये साधु सन्यासी हुआ, बात ही बोलत है कि जैसे जान पड़त है आगी गोला छोड़त है मुँह से। अरे अम्मा, एक ठो खुशखबरी है, खुशखबरी। हाँ, कवन खुशखबरी रे पतोहिया? अरे अम्मा, 2 से 3 महीना पेटवा में है। आगी लागे जरी जा तहार खुशखबरी, हम तो कही कवन खुशखबरी है। करिया मने इहो कौनो खुशखबरी होत है? दुई बेटवा, दुई बिटिया, दयू दिहे हैं। आरी आरी मधु के माछी अस घेरे रहत हैं तोका तोर चारों लड़के। ई कौने खुशखबरी मा खुशखबरी है, चली आ रही सुनावे। अरे हो, देखो अम्मा, जौन कहू तौन कहू, केहू हमरे लड़कन का खर्चा नाहीं थाम दियत बा। मने दादा जेका दयू दिहे तही तो पाई। का हो पाई है? आ ललका जीजी है बूढ़ा हुआ। हम कहेन अम्मा हो, अट्टी खुशखबरी है। हम तो खुश होइके निहाल होइके सुनाइत है। बूढ़े पुरनिया सुन ले कि फिर पतोहिया लड़के वाले होत हैं तो खुश होत हैं। वह कुछ सोच के दादा इनसे कहे लागन। कहेन अम्मा 2 से 3 महीना हमरे फिनू है। कहत ही दादा ई कौने खुशखबरी, खुशखबरी वजह तो सुनावती हो। मने नाने होने एक ठू रहे, दूसर का सुनो तो खुशखबरी मिठातो है। ई खुशखबरी, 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 चार दाईं सुनाए बा, पचवा पेटे में है। हम जाने कौने खुशखबरी, खुशखबरी है। अरे अम्मा सही कहत हो। अच्छा मारी पकड़ी सब निहाल होत हो। अच्छा तू ही बताओ ललका जीजी, तोहरे बड़ी हंसी आवती है सुन के। मने केहू हमरे लइकवन का कमा खवाए दियत है? हाँ? हमरे मर्दा तो आखिर खवावत पियावत है कि केहू के छाती बजरत है हमार लइके। अरे देखो दादा, इतनी बड़ी खुशखबरी, जौलिक पान लाठी के बियमत ना कह दे, तौलिक हम अपन मानब नाई, हमें पांच पूत चाही। अभी हमरे दुइये ठौरा बेटा हैं, कम से कम तीन। मने का करबू, पांच लाठी के बियमत कह के आरी बगले के मने मराए डरबू का? देखो भाई, जेका दयू दिहे ते पाई, जेका ऊपर वाले दिया था ते पावत है। जान पर हमरे कतना लड़के अभी दुई ठौरा खाली बिटिया ही, दुई ठौरा खाली बेटा है, पचवा पेटे में बा। अरे जब तू कहू खुशखबरिया है तब हम कहेन, नाहीं, नाहीं, इतना करी। हम तो जानी कोनो दूसर खुशखबरी सुनाओ जो तोहरे मर्दे पगार उगार बाढ़ा। पैदा करी थे हम अपने बल पर कि केहू दूसरे? अरे तो दखिनहिया अम्मा कहबो कोनो गलत है, कुछ कही तो नाहीं तोका, बस खाली इतने कही कि हम तो जानी कौन खुशखबरी है यस। वहाँ पैदा करे कत्ती बोलतो तो नाहीं कुछ। हाँ दादा, इनका मरद नाहीं, इनके लगे सूत के इन्हें दिया था, इन्हें दयू आग दिया था। जब इन्हें दयू दिया था, तो दे दिया दयू 100-150 लड़कन। एकर मतलब यह है ना कि जेकरे एक ठू दुई ठू है, तेकरे लगे जानो नाहीं दयू सूते आवत है, और तोहरे लगे दयू बाबा सूते आवत है, तब तोहरे होत है। वह तो कहती हो कि आखिर दयू दिया था तही पावत है, भतारे कोनो नामे निवरा नाहीं है। देख दखिनहिया, काम भय खोई गहा, चुपाई मारे रहो, बेटू पेटे में बा तो का होई जाए दे, ओकरे बाद फिर नाम ना लिए जाने। मने बड़े भाग से बेटा बिटिया दोनों मिला ना, तोरे दोनों सपना पूरा है। हम जान हुआ थारे हाथ। अम्मा ले चल खाना दे दे, खाबे, भूख लागा है। मम्मी, हम भूजा चबाब। जब केहू खाना खाई तो भूजा चबाई तो हम दूध पियब मम्मी। चलो अच्छा, चलो हमार बच्चा लोग, चलो। वैसे सबका आँख फूटत है, तोहरे लोग का सब कर रहा था। चलो, केहू दूध दी, केहू खाना दी, केहू कुछ दी, चलो, जौन जौन जे मांगत है, चलो दे। देखा थे रे पतोहिया, मने कमन भी जाओ का कह दिहन, जो इतना कह दिहन। हाय रे अम्मा, कुछ ना कहा, आगे आगे देखो तमाशा, होता है का। हाँ, तो सही कहे। हो मास्टर साहब, ई परिवार का जनगणना करे के जिम्मेदारी हमरे लोग का सरकार सौंप दिया है। तो यह हिसाब से जब हमरे लोग सबका जागरूक करे लागल जाए कि कम बच्चन पैदा करो, तो कुल मिलाए जुलाए का हमरे लोग का तो स्कूल धीरे धीरे आने वाले समय में बंद होए लागी। भाई लड़के रहबे नहीं करिए, स्कूल चलबन करी। कहाँ अभी धका धक गाँव भर का मनई पैदा कइके भेज देते स्कूले, पूरा फील्ड भरा है, कहाँ आधे नहीं रह जाई। हमने हाँ जब एक दू पैदा करिए तो स्कूल कैसे चली? अब वह हुई कि कुल स्कूल में सरकार ताला लगवाई और चार स्कूल के बीच में जहाँ गाँव में एक स्कूल रही वहीं कुल मास्टर का इकट्ठा कर दी। वह होबे करी। आओ तो कौने वर निकरा जाए आज? चलो आज यही गाँव में घूम लियो, चलल जाए तब। अरे रे, रुको, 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 हम लोग आए हैं आपके घर कुछ। है ये मास्टर साहब लोग, अभी इन्हें बना खा छुट्टी पाएन है और जात है मेरे गाँव में जनी आवाची होन है देखा है। अब जौन कोनो काम होई, वहीं स्कूली में आई, वहीं कह दिहो। अरे भाई, हम लोग फैमिली जनगणना कर रहे हैं, हम लोगों का काम है कल तक एकदम तैयार करके कागज जमा करना है। हाँ, जो कुछ पूछा जाए खड़े खड़े बता दो, जल्दी से नोट कर लें हम लोग, तब जाओ। तो बहुत टाइम तो नहीं लगी? अरे, अब टाइम लगाने वाली में से रहोगी तो लगेगा, नहीं लगाने वाली में से रहोगी तो नहीं लगेगा। कितने बच्चे हैं? मास्टर साहब, दुई तो, एक ठो का नौवा लिखाए है तोहरे लोग के स्कूल में, यहाँ आठवां भी छोट है। मतलब, जो स्कूल में लिखा है तो लड़का है, और दूसरा वाला क्या है जो अभी घर पे है? अरे मास्टर साहब, दुइये चाहबे करी, एक ठो लड़का है और एक ठो है बिटिया, वही छोटकी, अभी ओकर नौवा नाहीं लिखा है, अभी ही नहीं बता नाहीं लिखा है, नहीं मारा, एक ठो बेटा, एक ठो बिटिया, और का? मतलब पेट वोट में तो नहीं है? अरे मास्टर साहब लोग, ई का पूछत हो? अरे अब जौन बहिरे है ओकर नोट कराओ। अरे भाई, जैसे पेट में है तो पैदा हो, तो वो भी गणना के अंतर्गत उसका भी नाम रजिस्टर रहेगा कि महिला गर्भवती है। हाँ, दो बच्चे के बाद तीसरा नंबर लगाई है, और क्या? नहीं, नहीं, हम ना सर जी लोग जानत हो, दुइये राखब ना, हमें बहुत शौक है कि दुइये रहा। चलो, कम से कम के बुद्धिमान तो मिला। जाओ, अच्छा, अब तुम्हारा काम हो गया, हम लोग नोट कर ले रहे हैं, जाओ। हाँ दादा, कचर पचर पैदा करके वहीं मवेशी पाकी रहो, हम ना चाहे ढेर। एक ठो दो ठो रहत है, चाहे जहाँ घूमो टहरो मौज करो। ऐसा करो ना सर जी, चलो अब आगे उस घर पे। हाँ, अब जानो एक समझदार औरत ये रही है गाँव। चलो ऐसे निकल चलो। अरे रे रे, रुको, रुको, रुको। हाँ, बोला जाए। अरे वो ऐसे जाए के रहा तो कहूँ ऐसा ना है कि कुकुर उकुर हुआ कटहा। ए, ऐसे ही गलिया थाम के चला जावा जाई। कुकुर उकुर ना है कटहा है, तो कुतुई नहीं, ऐसा एक बच्चा भी आनी बा, तो वह तनी झपटा थी जो मनैया लगा पहुंचा था। वह जौन दुई घर के बीच में गली है, वह गलिया थाम के चला जावा जाई, वैसे ना जावा जाई, जौन ठैया कुतुनिया बच्चा बदिया बा। ठीक है, ठीक है, चला जा मास्टर साहब, चलो आज काम और पाए दिया जाए। कितने बच्चे हैं? हम लोग आए हैं जनगणना करने, नोट कराओ। तो देखात ना है सर्रा जी, चार ही ठौरा लगा है और एक ठौरा एलियन सवा हुआ बाढ़ी गए, कहूँ एहर ओहर ढुरका है, एक ठो पेटवा महिया बा, तो यानी चार लगा, और एक कहूँ ढुरका है, एहर ओहर गा खियाला डुरवाए, और एक ठो पेटवा महिया, तो चार या पाँच, छठवाँ पेटवा में बा। बाप रे बाप रे बाप, एतना पैदा कइ लेबू, अगमा चल के का होई? एहू बारे में सोचे हो कि नाहीं? अरे तो हे सर जी, मने तुसे मांग के खवाइब का? अरे टेराइ गयो तू, तहार तो हुए नाहीं। अब आगे और ना पैदा वैदा करना। का मने तुमसे हिस्सा हैसियत मांगे आइब का कि आगे नाहीं पैदा करब? जेका दइ दिहे ते पाई। गांव का औरतन का समझाई बड़ा मुश्किल काम है। चलो इनसे पूछता हूँ, कितने बच्चे आपके यहाँ? ओ सर जी, हमरे दुइ लड़कियां हैं। आगे और पैदा करने का इरादा है? नाहीं सर जी, दुइ ठो बहुत हैं। न जेहू केहू भर होए के चाही लगा। चाहित है ना सर जी कि दुइये रहे कि जौने उनका कुल शौक पूरा कर पाई। ए मोरी मैया, कुल शौक पूरा करिया, जान पता चार पहिया चलवइहा, कोठी खरीदिहा, उहे शौक शौक होत है का? इहो शौक एक ठो शौक होत है कि ढंग का कपड़ा लत्ता पहिना ले जाई, बढ़िया बढ़िया खवाए ले जाई, अच्छी अच्छी जगह घुमाए टहराए ले जाई, उनका बढ़िया ब्याह गौन कर पाई, उनका जीवन में तनिको भर ऐसन ना रहे कि लड़के गरीबी काटे, आज कलमिया ना, आज कपिया ना, गन्हात है हर बार। हाँ, हाँ, जेकरे ढेर है ना, ते तुसे कपिया कलमिया दमवा मांगे आवत है ना। अरे रहने दो, उनसे मत उलझो, वो ज्यादा पैदा की हैं तो करें क्या? सुनी था बहिर ना है मास्टर साहब, ज्यादा पैदा करे है तो अपने बल पर, केहू बल पर नाहीं। जेका दऊ दिया बनाई करिए, तेकरे एक दुइये रहबे करिए। देखो, ऐसा है ना कि सरकार नियम चलाने जा रही है, जो ज्यादा बच्चे पैदा कर लेंगे उनकी नागरिकता समाप्त हो जाएगी। इसीलिए समझाने आया हूँ, ज्यादा मत पैदा करो, ज्यादा कर लोगी रोगी हो जाओगी, और रोगी होए जौन तौन आंटी नहीं मरी जाबू, गरीबी काटत बीती। ई जनगणना करे हो कि हमें सराप आई हो, मने कवन दुश्मनी है सर जी हमसे जौन ई मेर बोला था, तू तो हमार सास होई हो। अरे, हम लोगों का कहने का मतलब है कि आज पैदा कर रही हो, मजे ले रही हो, मौज आ रहा है, कल को ही बच्चे जब बड़े बड़े होंगे ना, तब जब इनका शौक नहीं पूरा कर पाओगी तो इससे अपने आप में बैठकर पछताओगी। आ सर जी देखो, बेटवा बिटिया सब है अपने भाग्य से पैदा होत है, ये कुल अपन भाग ले ले आवत ही। अच्छा, मतलब कि महतारी बापे का कौनो जिम्मेदारी नहीं रहत, अपना भाग लेकर आती, हाँ? तब पैदा कइके छोड़ दो ऐसे, ना खिलाओ पिलाओ, ना कपड़ा पहनाओ, देखो अपने जीते हैं। हाँ भाई, जब अपने भाग्य से आते हैं तो अपने भाग्य पर छोड़ दो ना उन्हें। अरे कई लड़के हमरे यहाँ का ना है, नोट कइलो, अपने राही जाओ। हाँ, जौने वर होता तौने वर सब नजर उठता तो हमरे लड़कन बच्चन का। बहुत जनी के एक दुई के बाद बन न है तो आने देख के आँखी में गड़बे करिए तो ये कुल कहबे करिए कि सियान बिलारी खम्हा नुआ चली, जब आगे और होता ना है तो कहे नहीं, हमें ना आए पसंद है ढेर लड़का। हाँ भाई, सही तो तू बोलत हो, बहुत सही बोलत हो। यहाँ हम लोग एक बच्चे के बाद बंद कर दे रहे हैं। अरे तो एक दुई के बाद बंद करे वाले देखो कौन दशा उनका होता है। जो सुख हम लोग भोग पाएंगे वो भोग पाओगी? काहे नहीं भोग लिया, केहू से मांगे आई? अब हम कुछ नहीं नोट वोट करे, घुसुक जाबे से, कर्रे डारत हो हमरे लड़कन का। का रे दखिनहिया, नीके बजाय समझावत हैं, सर जी लोग पढ़ा लिखा है, नास बनाई के तू निहा आई थी, ऐसे बोले के चाही। हाय रे दादा, तो पढ़ा लिखा है तो घुमावे अपने अपने मेहरारू का रे। हाँ, और का, हम पैदल चल ले, मोटरसाइकिल चल ले, साइकिल चली जाल करब कहूँ। इनके लोग से ना कुछ कहा, बैठा लो हम। जान पर थे नी लोग के ठुआ आटा था, हमार लड़के भूखन मरत हैं, ऐसा ना कहा है। अरे मास्टर साहब, नोट करो, निकलो यहाँ से। तो यानी चार साथ में हैं, एक खेलने गया है, पाँच। हाँ, एक ठो 1.25 महीने पेटवा में फिर से है। अम्मा रे, चल, दे दे दूध भात खाई ली। देखे ना ललका चाची के लड़का दूध भात खात हैं। मारब एक झापड़, मुँह पीछे घूम जाई। कही थे कि अपने आरी बगली जतना बड़ मनइन का घर है, देख नहीं पावत बाटे हो। लाला ठाकुर बाभन भरा है हमरे गाँव श्रीवास्तव लोग, सबका लड़किया। मम्मी पापा कहा था, मरा था तोर लोग बड़ मनइन का दांत चबाए दे पावत था, अम्मा अम्मा करत हो। मम्मी नहीं कह पावत हो तुम धंधी। अपने बाप कहिया पापा कहा, हमें मम्मी। वह देखो, अंडितवन पंडितवन के, बाभनवन के, ठकुरवन के, लालावन के लड़कवे, कुल मम्मी पापा कहा था। जौने मारा तन्हन का नाम हम उन्हने का सुनी के बड़ मनैया नाम नीक नीक धराई था। नहीं तो देखा तो पहले जमाना में याड़े बियाह माई दादा लोग नाम रखत रहे, सुधार नहीं रहत रहा। बाकी तो बड़ मनइन के देख देख सोची था कि नौवा तो नीक रहे, वस ना खवाए पाइब, ना बस पहिनाए पाइब, वस ना टहराए घुमाए पाइब, तो कम से कम तोहरे लोग का नाम नीक नीक धराई दी था नरन का सुनी के। अब सोची था कि तोहरे लोग मम्मी पापा खाओ। पहिनी था सहता कपड़ा, बकिल तो देख ली था कवन कवन रंग पहिन के निकरती हैं, वह रंग ली था। कम से कम उस दजवा ना धे पाइबे तो जौन रंगा पहिने थी, उ रंगा तो मिल जाई, ले ली था। हे मम्मी, पैसा दे दे, चॉकलेट खाबा। मम्मी रे, कुरकुरे खा, चिप्स। हे मम्मी, कलिया गरम ना, जेका कहा तू बड़ मनैया, उनके घरे देखा ना, उनका लड़का बरियार खा था, वहीं कान का पोत पोत लगाई का। अब ओकर बप्पा खूब बढ़िया बढ़िया झोरा झोरा सामान लेकर नीक नीक अपने लड़कन का खवावत था। मम्मी रे, जवन नाव तू जनबू नहीं, तौन तौन खवावत है, जौन अखिया नहीं देखे होबू। ए करे तोरे लड़कन हो कि दुश्मन रे, हाँ? काली चाहे हम पी पी मरी जाई थे, मिला कहा था दूध भात खाब, कौनो कहा था पैसा दियो चॉकलेट खाब। मारा मरे छुट्टी पाइबो, बड़ मनइन का दांत दिहो वरना, जैसे पाले पाए वैसे पलाओ। दाल भात तरकारी रोटी बन जात है घर में, वह हुरी लियो, ली लियो, दुई दाई, तीन दाई, जाए दाई, मन कहे तय दाई। अम्मा रे, खनवा दोहरियान तहरियाना बनाई है। अरे हमारी मैया, हमार लड़का छोट के कोरम दूध पिया था, सोचे रहन चला बाबा दाल भात तरकारी हमहू दोहरिया लेबा, कम से कम अंजस पेटवा भाटली भरी जाए। और तो बुढ़वा दुआरी नाई छोड़त कि कहूँ चला जाए बर बाजारे सुतार चीज ले आवे खाई ली। ना तो कहूँ एक खोंच दूध बनाए दिया कि दूधा चाय बनाए दुई दाई। ना तो कहियो फल फरूट के मुँह तर चला जाए। बड़ा मनइयन के यहाँ देखी था काजू रिया, बादाम रिया, फल रिया, फलूट रिया, दूध, हर हर बरहउ मास बन्हाए रहत हैं। तो उन्हीं लोग के दाँत देख के कम लइकन पैदा करे होतिउ। मारबू बस, अब छोटी मुँहे बड़ी बात जो समझावे चला। जा भाग कहाँ से, खेल वेल, तब संझा कब घर का आलू छीलब और तरकारी भात बना के धरब, पेल लिहा तोरे। अबहीं खेते मा जाए का लहसुन पाता, धनिया पाता कुल लावे का है। शायद हम दाना वाना नाई पीसी थे, वह पतवे पीसी थे। चल रे रसरी जरी जा, ऐठा नाई टूटी माई हुए हुए आपन। ए वका एलिया सब हेर लिहे रे, तो न्याय बहल लावे जाए या कुच्ची वकल्ली कुच्चा, दिन भर खाली घूमा करत है। खाए बिना मरो, नीक नीक सब खात है, देख देख तरसी था। का बताई, मारे खूबी क सही बात है। जेकरे एक लड़िका रहत रहा, दुई लड़िका रहत रहे, तेका हम देखावत रहन कि देखो हमरे लोग का दऊ दिया था, हमरे लोग के हुआ था, तोहरे हुआ था ना, यहाँ तो तू कहाँ से पैदा कर। सबका देखावे के चक्कर में इतना कुल कइले हैं। अब हम का करी? अब जो हमरे बुढ़वा बुढ़िया हमें घर से बइलाई दे तो कहूँ हमार ठिकाना ना है। 2-4 हजार रुपया ना है, कहूँ कमाए पावा जात है कि रूम वूम लेके कहूँ पेट भाट लिया। मारे भूख के आँती कलकलात है। अब हमार बुढ़वा पहिले भुखा जात है, ओका दई आई था परोसी के। यह ना कहा था कि ये पतोहिया ते खाई ले, जब खाबे तब तोरे दुधवा बनी, या खाबे तब तोरे दहिया में जंगरा होई, तब तो घर कमवा करबे। दोहरिया खाई लेत है। एनहरे हाली हाली कुल बड़ा होई के जाके बाहर कमाए लगता तो चार पैसा हमरे हाथों में रहत। अब वही अपने भाग से कुल पैदा भा। आँखी में तो गड़त है सबके हमार लइके। का करी दादा, 2-3 बीघा खेत हिस्सा में आई। ये भरियाला भातवा बनाए हुई था, वरिया कुल लील के बरवाए देत हम। जाई देखी केहू अगर दई दे खुराक तो खाई लीत। पेटवा में भूख लागत दादा या। कहाँ से दुधवा होई के का पियाई? हम्मे लागत है कि यही दिना रतिया कत्ती है, मेर सुखा भोगे कत्ती बड़ मनइये, एक्का दुई पैदा कराना। हमरे लोग तो खाली तरसी थे देख देख सबका। सही बात है, वह ऐश करत है, घूमत है, टहरत है, बढ़िया बढ़िया खात है, बढ़िया बढ़िया पहिनत है, एक्का दुई रहत है, मौज करत है। बाऊ। और पैदा करो तो लगाबू नाई 6 महीना बाद। या ललका जीजी, हमें तो इससे पिसान दे देती तो हम रोटी पोए दी, हमार लड़का खाए लेता, भुखाना है। ये दादा, यस घटघटी पकड़ ली, घर मा पिसान नाई है हो। है रे हमारा ललका जीजी, जाना थी बुढ़ऊ बूढ़ा बाँट दीन। अब हम का करी, हमार ललका जीजी इतना टसन दाबत, हमार बिटिया उटिया कुल बियाह करा लायक होइ जाई, हम का करब? तो मने का बिटिया जवान नाई होई है का दादा? सोची था ललका जीजी, हाली स्कूल बेटउए बड़ा होइ जाता, कुल जाता, पैसा कमा मार देता। एक चक्कर मा पैदा करे रहना हमारा ललका जीजी। तो ई बताओ, तू अपने सास ससुर का कितना कमा के दे भऊ? हैं? तोहरे मर्दू कमात हैं, कै रुपया अपने सास ससुर के हाथों धरती हो, हो? एको रुपया ना ललका जीजी, कुछ ना दे पाई था। तब तू जब नाई धर पावती हो, तो तू अपने लड़कवन से काहे उम्मीद राखती हो? तहार पतोहिया आई, तो तहार पतोहिया धरे दी तोहरे लोग के हाथों पे एको रुपया बा? हाय रे ललका जीजी, तो हम एक ठौरा थोरा ना पैदा करे हई, हमरे दुई चार बेटवे हैं, कौनो ना कौनो तो दियबै करिहैं, जेकरे एक्का बेटवा होते डरा। सुनो, सुनो, जैसे को तैसा, जैसे करे रहबू बिहान का वैसे भोगबू। जब तू अपने बुढ़ऊ बूढ़ा के चवन्नी नाई देती हो, ठीक है, जैसे मरद कमा के लावत है तैसे फुसुर फुसुर सिखाई देती, तू ना दिहो, तू ना दिहो। तब काल का यक्का है तो यक्का है से उम्मीद ना रखो, हम मेहरा सिखा पढ़ाई दी, तू नाई पैबू चवन्नी। अरे हमार ललका जीजी, वो तो बात का बात है। पहली क्यों जवान हो जाए, दूसर क्यों जवान हो जाए, हम का करी, तीसर क्यों जवान हो जाए, हमार ललका जीजी कुल बिटिया जवान हो जाए, हम कैसे बियाह गौनवा करबा? जौन वह कमात है, वो खइही भरे कन्नन का हुआ था है। तब ई बताओ, जब हम दुइये करे रहन, तो हमार मजा लेती रही कि इन्हें दयू दियत ही नहीं है, हम्मे देखावा के चक्कर में तू इतना पैदा कई डारी। अब जाओ आज टोला मोहल्ला मेहरारू से मांगो उधार और पिलाओ। अरे बहिनी ना ये दादा, हम उतने तेते पाँव पसारेन, जेते लंबी सोर, उतने पैदा करेन, जतना हम पाली पाई। बहिनी, वह मेहरवा काम ना आई कि हम दादा। अपने जब बसमा है ई कुल, तो वतने रखती। तू तो कहत रही दयू दियत हाँ, भतारे के छोड़ के दयू तोहरे लगा सूतत रहे, दियत रहे। आ ललका जीजी, अब जौन बोलत हो तौन हम अचरा पसार लाई था, जब गलती करे है तो का करी? ठीक है, चलो कटोरी में 2 किलो पिसान दे दी था आज। अब बहिनी दोबारा ना मांगे वांगे आयो हो। अरे हमारा ललका जीजी, हम ही दो तीन चार छह जनी का कितना गिनाई, जितना पढ़ी लिखी ही कई जनी समझाई, लेकिन तो हम यह सोची ना, बूझ रहो लोग, अब होता ना है, चली समझावे। हम यह जानी ना ललका जीजी कि जेकरे होत ना है ते खात देख के जरत है, तो ते यह समझावत है कि कम करो पैदा, कम करो पैदा। हमसे, हमें तो सिखाई, तो हम माने ना लोग का बात। अब सुखी है, देख लो, आटा था बढ़िया, पहनी था बढ़िया, खाई था, जहाँ मन कहा था घूमे टहरी था, हमरे घर में सुख शांति है। और तू फुसुर फुसुर कहूँ सास के बुराई, कहूँ ससुर के बुराई, करबे करबू, जब एक खांची पैदा कई है। सही कहे ललका जीजी, आज अब तू बैठू हुआ था तो दिल्ली बम्बई मर्द के साथे निकल गए हुए था, तना कुल लइका कहाँ जाए दादा, जौन कमाइया खाई बरे कोई। चलो दादा, हम तुम्हें 2 किलो पिसान दे दी, तू जा अपन बनाओ बनाओ। हाँ, हमार काम रुका है। हे, ई तू नवा कुर्ता सिया लियो हो? हियाँ खाए के ना आटा था, 1 रुपया बटोरी थे, जवान हुआ था, लड़के बियाह गौन कहाँ से होई? पढ़ाई लिखाई तो जाए भाड़ में। अरे यार, अपने गाँव में कुल बड़ मनई यही कलर का साइज निकाल के पहिना था, तो कहन, "लाव, एक ठो हमहू ले ली।" हाँ, और जब यही गाँव में बड़ मनई एक दुई राखत रहे, तो हमसे कहत रहे, "होता है ना है, होता है, तो का सार पैदा ना करता, तू एक ठो मर्द मा मर्द रहे, तोहरा ही उस समनवा हाथ करे ना आई है।" कि ते मेहरारू ने हिजड़ा लेके आया है का? कि ऐसे कह देत रहो सबके। अपन मर्दई देखात देखात कि हम मर्दों मा मर्दई देखो, हमरे हुआ था, इतना कुल पैदा कर दो, हमारा नरक भा है। अरे यार, तू ही टेंशन है, हम खुदे मरी थे चिंता कई कई। आगा पीछा सोचन नाई। अब मारे खूबी दिखाए दिखाए सबका पैदा करत रहन कि हमरे हुआ था, हमरे हुआ था। अब आज सारे जौन बंद कई दिए रहे, एक दुई के बाद उन्हन ऐस करत हाँ। ऐस करत हाँ, ऐसे निहारो बैठ के। जा कहूँ मेहनत मजदूरी वाला काम हेर लियो, नाहीं मिल जइहैं भूखन तहार लड़के, लहास निकरी, सब हँसिहैं गउँवा। अरे ना यार, ऐसन करो, पैदा करे के बाद अब लहास निकरी हँसिहैं, लहास निकरे बाद केउ हँसत है? अरे वतने बोलो जितना चले, हेरी तो कहूँ अजूरी मजूरी तिहाड़ी कहूँ करब, का परेशानी हो? एक दुइये रखते तो बूढ़ो बूढ़ा साथ देता, खाँची भर कइ लिया, वनहू लोग बाटे अलगियाइ दे। अरे हेका देखो कैसी सयान होती चली जाती, जितना उमिर ना है उतना बाढ़त ही। का रे, काहे बुलुक्का छुआ थे, काहे लौट आए स्कूल में? हई तीन मिला जीव कच्चा करे कत्ती घर ही रुक गा, कचर पचर मचाए है, सोची था का आध घंटा कत्ती जो मास्टरवन लगा मर जाए, कुल मिला डोल जाए तो तनी भर घरा शांत रहा करे। यही मारा ढकेले रही था हमरे लोग कि जा वही स्कूल में कचवा मास्टरवन का तब तक। ओने पर बान्हे बोन्हे कैसो खदेरे सदेरे इतना मिला गए, तीन ठो वहीं घरे रह गए। तू माई नहीं के गई तो तू काहे लौटी आई? अरे बुलुक्को चोई बेरी, बोला तो रे कोई कट्टी काहे लौटे रे? अम्मा रे, अम्मा रे, मैडमवा कहा थी कि ना तोरे कापी रहे कब्बो, ना तोरे कलम रहे कब्बो, अब फटा जूता, फटा कपड़ा पहने चली आली झोटा खोले। अब मैडमवा भतार काटी और कौने लायक है, कुल कहबे करी। अपना निर्बंसनियो लोग एक तो दुई ठो बात बंदे करे ही, आने देखे जरत ही। बताओ, हमरे बिटिया कहती फटा जूता ना पहन के आओ, फटा कपड़ा ना पहन के आओ, बार खोल के ना आओ, तब का हीरोइन बन के हमार बिटिया जाए। और मने ई एक मिला कपिया पढ़त बा, अब आधा पन्ना पिछवा कुल ओकर परे रह जात है, दूसरे क्लास में चला जात है, तो उहे कपिया उठा के दे दियल करी, तो पिछवा कुछ सादा रहता लिख हुई, अगवा उ लिखे रहता तो पिछवा ना लिख पावत है तो। अम्मा रे, अम्मा रे, मैडमवा कहती कि तोरे लोग जुगाड़ से चलत हो, तोरे लोग का बड़वार भाई बहन जब पढ़े रहत हो, जौन कापी का पन्ना सादा रहत है, छुटा रहत है, वही में आधे से तोरे लोग लिखत पढ़त हो, तोरे लोग का पढ़ाई चालू होत है, ऐसा कहती। तब कह नाहीं पाऊ कि नवा कापी हम नाहीं मंगाए पाई। ऐसे एक रोज गए तो हो, दोनों तीनों मैडम एक हो गए, कहती उतना ही पैदा करो जितना कापी कलम मटाई पाओ। ना पता है, भतार काटो लोग से मांग के जियाई था अपन लड़कन। अच्छा हे दखिनहिया, तोरे जबानी पर लगाम नाई है, पढ़ा लिखा मनई कहीं बैठे बैठे त गरियावत है। अरे अम्मा का करी, हर वक्त हऊ मैडम आयो, मास्टर आवे, कुल हमरे लइकवन का खदियार दिया ना। कहले ना सुतारे, कुल कहा था कि नवा नवा कापी, मोट मोट कापी लइके आओ, जूता चमकाए रहो, मोजा बढ़िया बढ़िया पहिनो, कपड़ा बढ़िया बढ़िया पहिनो, बाहर अपने मम्मी से कह दो बांध के भेजा। ये मेर ना आई हुआ था जैसे उनके लोग कहा था। बड़ी अपना सब नुकरी पाए गा तो बड़ी बात आवत है ना देखी। हाँ माई, तू देखाई कत्ती तो बैठी हो सबके, जौन देखती हो। मोट मोट कापी खरीद दियो, बात तो बगलन से तोहरे आवत है। बढ़िया सफाई से ती भेजो, लड़कन का जैसे मास्टर लोग काम वाम दियो, बोलावे तैसे उन्हन के लगे कापी पेंसिल कुल होए के चाही। और सकलिया ताके कत्ती तोहरे लड़कन का बोलावे ला, का कि सकल देख के छुट्टी कइ दिया। ओए अम्मा, अभी हमरे ना आयो का था दादा, कहूँ तिहाड़ी मजदूरी करत बाटे, हर बार कमाए के जब पगार लेके आई है तब हम बाऊ कापी वापी दे पाइबे। हम खाली हमारा टरकाए रही था कि जा रिया पढ़ाए, जा रिया पढ़ाए, कि घर खाली रहे, थोड़े देर तो खाली रहे। माई नहीं का पैदा कई के तब घर में शांति ही रहती कि लड़के स्कूले चला जा, घर खाली हो जाए। इनका धरता खाए हम मास्टर में कि इनका लड़कन चरावे स्कूलों में। आजी रे, आजी रे, पैसा दे दे। जाओ अपने माई से मांगो, एक ठो दुई ठो होते तो दयू दी, तुहे दे दी, तू चलो गुहार लगाओ तो कुल इनका दी। नहीं भागे यहाँ से। एक घड़ी हुआ तार माई खुशखबरी सुनावत रही हम हरदम। उन्हें माई का दयू दियत रहे, उनका मर्द नाई दियत रहा, दयू दियत रहे लड़कन। न जनी कवन दयू उन्हें छुहात रहे, उनके लगे आवत रहे, उन्हें दिया। अरे बोले के तमीज ना है कि बोलित का है, दयू दियत रहे। जाओ ही अपने महतारी मांग, हमसे नाई। हे अम्मा, पैसा दे दे, कुल लड़के ला आवत है, खा था कुछ ना कुछ दुकानी। दही जरूर, हम अपने खुदे तरसित है। आज ताड़न है एक मिली का इतना बढ़िया रंग का साड़ी पहिन के गई से सोचे नहीं रंग का लिया चाहे जौन हुए। अरे लोग का देखी कि अपन शौक पूरा करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत है। भाग कहाँ से जा, फालतू पैसा हमरे ना लगे है। अपन मन मारी दी थे ही लड़कन के नाते। आई था, आई था, हम लइकर आप चाहे जौन हुए। हे बड़की जीजी, ललका जीजी, और चाहे हे हमार बूढ़ा कुछ पैसा दे तो ही लड़को हमरे हफरी आवत है। ये अम्मा, हुए तो दई दियो दादा, एक लड़कन देखे दया लागत है। और हमार भैया बहिनी जितना हुए हो दादा, नया जमाना चाहे पुरान जमाना, बाबू अब महंगाई बहुत है, उतना ही दादा करे पैदा जितना चली जाए। और यक्के राखो तो ज्यादा अच्छा है महंगाई में, कि जोने बढ़िया सुंदर लाइफ जियो हीरो हीरोइन वाला। और ना मन माने तो एक ठो और कैलो, दो ठो चाही। हाँ यो, अब तो जमाना ऐसा ना, बहुत जने कक्का पसंद है। जैसे एक ठो बिटिया होएगा तो चुपाई मारे हैं, चाहे एक ठो बेटवा होएगा तो चुपाई मारे हैं। हाँ बाबू भैया, हमरे घर गलती ना करियो। और ई तो जानो वीडियो रहा, लेकिन सही सही किया माँ, हमरे खाली एक ठो बिटिया भर बा, और हम कान पकड़ लिया है, ऐंठ लिया है चार दाई, हम वह यक्का राखब। और भैया, पैदा करन नाय कोनो गलती है, जौने हिसाब से कमाई रहे वही हिसाब से लड़कन चाहे। तो बाबू हमरे ना औकात यह तो हम एक ठो बिटिया बंद कर दिया है, जेकरे औकात रहे बाबू ते दुइयो चार बिटिया पैदा कर सकत है, ऐसन बात नहीं है। आखिर तो कचर पचर से नीक है एक दुई रहे बस। और वीडियो कैसन लाग बच्चा लोग, केहू केहू बुरो बहुत लागी कि ऐसन वीडियो का कर लेके आए, लड़कन बच्चन ढेर होए के चाही, और केहू केहू कहिए कि हाँ सही बात है, सही बात है। बच्चा लोग जिंदगी सुखी रहा था, कम रहे लड़कवन, और ना कोनो बात है बच्चा लोग। और यहू कुल मेरे वीडियो लाइव बहुत जरूरी रहा, वीडियो रतिये में बनी रहा, लेकिन एक मिली अपने चैनल में डाल दी तो हमरो लोग कहन हाली डाल दी, का करा जाए, आगाही मार लेती बहुत जनी। लेकिन चलो तो कोनो बात नहीं है, नंबर 1 आवाज है, नंबर 1 क्वालिटी है। हमार भैया लोग बहनी लोग मौज लियो बस, और का चाही। बिहान नवा कहानी के साथ आई बाय।